हेलो बिटिया। हाँ माई बोल, कैसन हड़बड़ान है? ए बिटिया, काहे ना हड़बड़ाब? तोहरे भौजइया के दर्शना फोन लेके आई है पिछवारे, जितना कहत है उतना सुन ध्यान से। हाँ माई, बताओ का बात हौ? सुन बिटिया, तोरे नंदे के बियाह निचकान बाटइ है, दसई दिन बा, और तोर सास बाटिन ना, घर दुआर लिपवइहीं, सैतवइहीं, चाउर, गोहूँ, सरसों बनवइहीं ना, तोर जितनी सुंदरता बा ना, कुल खराब होइ जाए तोर शरीर एकदम। अउ कौनो बहाना कर चली आओ। ठीक बा माई, हम चलत हई, कहि देबा, हमरे माई गोड़ टूट गया बा, हम जात हई देखे। ठीक बा बिटिया, बहुत अच्छा जुगाड़ लगाओ, हम फोन रखत हई। अब हाँ तोहार भौजइया कतौ सुन ले ना, त हमसे झगड़ा करे। अम्मा, आशीर्वाद द, चलत हई नैहरे। अरे दुल्हनी, तै पगलाई गई है का? तोरे देवरे के बियाह दसई दिन बा, परौदाना छुआ है, तै नैहरे जात है? हाँ बूढ़ा, ई देवरे के बियाह परा बाटे, चली तोहर झाड़ू करी, पोछा करी, गेहूं बनाई, चाउर बनाई, अपन फेस के ब्यूटी खराब कर देई।